ऐसे लोग पड़ा है, कुछ कहा नहीं। बुढ़ाई में साला घर दुआर संभरत ना बाटे। एक तो भैंस एक ठे बियाए है, दिन भर में कई अड़िया खात हुए, एकरे खाली गोबर काटा करे के होत हुए, कुछ समझ। अरे बाप। हो दादा, भैंस उठ जाई? हाँ? भैंस उठ जाई? बैठा। भैंस बेचाई? भाग गए भैंसिया बेचवा, भैंस ज्यादा खरीदा है। भैंस खरीदे आला? हाँ। बेचे के बाटे? तो बतावा, ओकर कितना मांगत? एकर तो मांगत है कम से कम एकर 80,000। 80,000 ना राजा देता है जी। उतना 80,000 भैंस ना। ना हो। तब तू जा, तो तोरे ले भरे ना, तब तू जा निकला। गाभिन अभी ना? गाभिन है भाई, 4 दिन में बियाए वाली है। हाँ, ठीक बा? चला, तू लेने पे, तू जा, हटा, हम आराम करे, जा, हटा, हम आराम करे, चला, जा, हटा। चल, जा, हटा, राजू। बतावा, जब जेकरे लेवे के औकात न रहे भैंस, त आल हन कुकुर के रेट लगा। जंगली कुत्ता जो बेचात है, ओकर रेट लगा। चला, सुरतू जी बनाई खाई हम। के गाना गावे मन कहा तो गा जी का। आजकल के सुरतियो वाले ना, इतना चूना काटत है। चल अच्छा करा भाई। देवरा ढोढ़ी चटना बा, ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। करके गवनवा सैया सपनवा, काहे न मरेला मजा हो। आवे के बेरी कहेलु आए, आवे न पावेलु घरवा हो। दादा नमस्ते। नमस्कार, नमस्कार। अरे बच्ची, बैठा, बैठा। आज गाना वाना गावत है, का बात है? अब का करी, कके गाना चाना ना गाई, तो कैसे मन पास होई, कैसे टाइम पास करे? बच्ची, और बता, कैसे आवत भन यहाँ? ये जात रहे तो हम कही दौड़ा गाना ना गावत हन, कोनो बात होता का? लड़का उड़का भले का क्यों के? का गाना सुने वाला हूँ बच्ची? हाँ, बताई, सुनावा का, का कवन गाना गाई बता, हम तो गाना जवन का तवन गाना गाई बता। ये देवरा ढोढ़ी चटना वाला सुनावा। अरे, ई तो पुराना है यार। अभी गाना सुनने का? गावा। तोहर दुनो हैंडीकेटर, तोहर दुनो हैंडीकेटर। बड़ा खतरनाक गाना है। चलल जवानिया का रेस जैसे घोड़ा, चलल जवानिया का रेस जैसे घोड़ा, चलेला ट्रैक्टर जैसन तोहर। वाह दादा, वाह। बहुत मस्त, एकदम फेमस। अरे गाई? हाँ। गुड़ही जलेबिया बेचाए राजा मेलावा में, गुड़ही जलेबिया बेचाए राजा मेलावा में। वाह दादा, वाह। छन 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 छना छना के जलेबी जब खवाला, छन छना के जलेबी जब छना के जब खवाला, दुल्हवा जब खियावे, दुल्हवा जब खियावे, बड़ा मजा आवेला। अच्छा बच्ची, हाँ। गाना तो तैं सुन ले, गुड़हिया जलेबी बेचा रहे मेलवा में। काहे कि अब की मेला में गुड़हिया जलेबी परिया वाले बेचाई, हाँ। तो खाए तहूँ आ जाए, और हमरे पतोहियो जाई, ठीक है? हमहू चलब। पतोहिया के आया तो पैसा रखे, ठीक? और बात, ई कुल बात छोड़, और गुड़हिया जलेबी बेचाई, बेचा जे, हम का कि ना, ये हमार भैंसिया बेचवा देते। भैंसिया? हाँ। बेचवा दे। बेचवा दे दादा, टेंशन मत ले। बेचवा देते ना, बेचवा देते तो हम पैसा दे दी, काहे से ना, पतोहिया एकर काम सुनत ना है, हम जब पता नहीं पतोहिया, ऐसा पतोहिया के मतलब मारे गोजी झेला दे। दादा टेंशन मत ला, तार भाई दू ठो चीक आ लेन हमरा लगे। कहिया आ रहे रे? अरे भाई, 2 घंटा होत हो। हाँ। आ लेन, फिर उन्हें बोला दे, तार भाई से देखा कर। जो अच्छा, बोला के लिए तब हम, अब तो हाँ। यही ना, जो। हाँ, वही जल्दी मंगा पतोहिया खिया दे, तब अरे, तू जो कुछ गुड़े के लिए खियाए ना, काहे तो परेशान है? अरे, बस दादा, जात ही आवत है। हाँ, जो। लेके आए? हाँ, दादा, बस। अच्छा। ओ, केहू भैंस, गोरू, चंगा, बरधा, बुरधी, पाड़ा, पाड़ी, खेत, कियारी, बेचाऊ जो लइका छेहर कुछ बेचाई हो। बोला, घंटा बाद अल्लाह कहीं चल रहा है, देख दादा हमरे गाँव में। हाँ। उनका एक भैंस बेचाऊ हो। करे बच्ची, भैंसिया कितना मांगत है पैसा? ज्यादा ना मांगत है, 75,000 मांगत है। 75,000 री? का खूबी हो भैंसिया में रे? ई देख रही हूँ फोटो दुल्हा वाला। चल देखा। चल, तई देखा दे भैंसिया। तई परचन देवाया। हाँ। ये तनी परचन देवा दे, तहूँ कुछ खर्चा दे दे, जनता दिवाली वाली आप चाप के जाया, जलेबी उलेबी खाया। टेंशन मत ले, एकदम 75,000 के बोले ना, तो 17,000, 70,000 के। अच्छा बच्चे, कहा थी बुढ़वा? नहीं, हाँ, वो भैंसिया गाभिन उभिन हो? हाँ, भैंस गाभिन। दूध कितना देत है? दूध एक दिन में 5 लीटर। और 5 लीटर? दोनों बेला 10 लीटर। दो बेला 10 लीटर? दो बेला 10 लीटर। बुढ़वा सार चूतिया तो ना बनावत रे। अरे नाही, एकदम मस्त भाई, चला दिखाई दी। बस हमें कुछ सही दे दे, और का? भैंसिया के नमवा का है? अरे भैंसिया के नमवा ना नहीं बताई है, बस बेचे के, हाँ। ठीक। अच्छा देख, अगर तो परतन दिवा देबे, तो हम कुछ पैसा दे देब, खर्चा बर्चा जाए चाप के ऐश करे, कौन जिंदगी। अरे बस ये चाहबे करी हमें, चला। हाँ, चली? हाँ, बस चला। चल, अच्छा। चला, भैंस एक नंबर हो। भाई जाने? चल, हउआ बुढ़वा हो का रे, सुबह जौन गनवा गावत? हाँ, हाँ, उहे है। उहे हो? अरे बुढ़वा तो बड़ा चालाक लौकत है रे। भैंसिया देवा दे तब। हाँ, चला। वो भैया बुढ़वा देखे में चालाक लगत हो। चल देख, ई बच्चे बहुत चालाक हो। जौन सौदवा भाई रही उतना लिहे ना। जवनिया जियान कर देबो, गैया भैंसिया का देख देबो। भैया भैंसिया देखे बड़ा ठीक ठाक लगत हो। गौना करैले। चाचा नमस्ते। अरे बाप रे। नमस्ते चाचा। अरे बाप। नमस्ते अड्डा। नमस्कार, नमस्कार। बैठा, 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 बैठा। गाना पूरा ना भर, तब तक जोन टपक गया। अरे दद्दा, भैंसिया उहे लेत रहे ना। अच्छा, भैंसी ले। दद्दा, देखा छिका बोला रहे ना। कैसे बोले ले ना? हाँ, 75,000। 75,000? हाँ। का दद्दा, का बतियावत? अरे, वो बात ठीक होई थे। का? हाँ, ठीक। भैंसिया कितना मांगत है? भैंसिया का 80,000 मांगत। अरे, वहाँ का हो? चल यार। अबे पैसा गिने ना, चला के तुम्हारा लेवत का? अरे दद्दा, भैंसिया ले भाई। अरे तो भाई, हाँ, बच्ची, बच्ची आई, दद्दा भाई। भाई छुए मत, सुने है कि भाई छुए वाले जो चिकवा छुअत है ना, बैठ, बैठ जा। तो भैंसिया बीमार हो जाला। जा दद्दा, नहीं दद्दा, ठीक हो आपके बात। हाँ। दद्दा कितना मांगत है यार? अरे यार, हम तो का मांगत है 70,000। दद्दा, तू बहुत अच्छा आदमी लौकत है। कितना मांगत है दद्दा? 70,000। अरे दद्दा, अरे दद्दा। तहूँ दद्दा अपने गाँव घरे खोल के का दद्दा? अरे त का तोके लागत ह कि गदहा बेचत है सस्ता वाला? अरे भाई से अरे भाई। ठीक हो दद्दा, ए दद्दा बात मान बच्ची, खूंटा छोड़ ले भैंसी के। ना, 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 अरे। खूंटा मत छोड़। अरे दद्दा। दद्दा ना, ना, ना। दद्दा ला। ये करबा। अरे, बच्ची, बैठ, बैठ। आई जावा रात यार। दद्दा, ए दद्दा, दद्दा, हाँ। 35 पकड़ा, 35 चार। ना, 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 35 ना ले, ना, 35। अरे दद्दा ला, 35। अरे नाही राजू, तोसे सब एक से एक लोहिया आन गए। दद्दा ले ला, हम लोग कुछ नहीं समझा। ए। पैसा बढ़ा दे। तब तो के दिन है, समझ ना का? ये तो सही है लगता। अरे भैंसिया एकदम सही हो। दद्दा। अब एक बार तो बियाई हो। अच्छा दद्दा, मतलब कितना दूध दुधवा कितना देला? दुधवा? हाँ। हाँ। अरे दुधवा 5 लीटर सुबह देला, 4 लीटर संझा देला। वो तो कहें 10 लीटर दे। हाँ। 1 लीटर घटाऊ देत है। का रे सारे तब नाम खराब करत है। अरे जब दुधवा ले आता 10-10 लीटर देता, खाए पिए में थोड़ा। ए दद्दा, ले 40 पकड़ा ला, हटावा, अरे मान के तो आ। पानी मिला के देते रहे ना। ए दद्दा, ले 40 पकड़ा ना तोहार। ना, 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 हम ना। ले दद्दा। ला दद्दा, पकड़ ला, ले, लक्ष्मी लौटावा। ए दद्दा, हाँ। तब भैंसिया लग जाई हमने। हाँ, हाँ, बच्ची, अब तो बच्ची, ले, ले, ले। तै यहाँ आओ तनी। यहाँ आओ। ए। दद्दा तनी वरिया सरका। अच्छा। दद्दा तनी ओहर सरका, तू एहर तनी आई के तब एहर आवा। एहर। तै एहर आ बच्ची, बैठ। तब तो अपन पैसा गिन लेई। बच्ची रे, तै ना लाख हो तोके देई ना, तब भैंसिया परते देवा दे हमने। चल ठीक हो जो। हाँ? दद्दा से मांग ली कुछ। हाँ, हाँ, ले ले। आवा दद्दा, इधर बैठा। का बा? फ्री है यार हमने। लेबा का बात है? अरे सारी पहले में तुम जाई दे दे। क्यों रे? समझ ना हो तो का? जो जाके देते ले। कहाँ चाह रहे थे? ठीक? का बा दद्दा? का बा दद्दा? का बतलावत है दद्दा? अरे, ना, बस उहे दादा कोनो बात ना बची। भैंसी के बारे में ना हो ना, भैंस ना, ना, भाई एकदम नंबर एक, दूध एकदम नंबर एक, दूध ना करक देता कि खोआ बनाओ, पनीर बनाओ, कुछ भी बनाओ। ठीक? No, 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 no. जा ले। ठीक है, दद्दा हम चला थी तब, ठीक है? दादा, तब भैंसिया छोड़ ले। हाँ, छोड़ ला। हाँ। और भैया, ठीक है। पदरोकी। चला दादा, नमस्ते। अरे पदरोकी नहीं। दादा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ठीक हो, चली हमने? चली। जा, जा। और ठीक हो ना? एकदम ठीक, जा, जा, जा। अरे, ये गुजिया हकत रहा। रुका, हम इसके छोड़ ले। अरे, 500 रुपये दे दे। अरे, खुदे देखे तो कम दे ना। एक, दो, तीन, चार, पाँच। 500 दे। भैंसिया तो तगड़ी बा यार। हाँ भैया, थनवा करी बाटे। हाँ? थनवा करी बा। कहाँ थाना पुलिस करत रे? भैया, थनवा दूहे वाला दूधवा। चल, ले चली। हाँ। चल, रुक। चल। पानी पिया है, दिखा देना। लगत भैया पानी पी। रुक, पनिया उनिया पिया दे तनी। भैंसिया बड़ी दूर से आइले ना, थक गई हो। जाने बच्चे, ले, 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 आ, आ, आ। पनिया पी। जल जा दे लगे, सब पिया दे। कोई नहीं, नहीं, भैंसिया नहीं। हाँ, हाँ, अनचिनार बनावत है। आ, आ, चल। भैंसिया मर कहीं ना हो रे। नहीं। चली बच्ची, चला। भैंस वैसे हमने परते में पाई है रे। भैया लोग नमस्ते। नमस्ते। भैया लोग, हम कहे चाहत है ना कि जितना जने हमारे लोगन के वीडियो देखत है या, सबने लाइक, शेयर, सब्सक्राइब और जेके कहल जाला के घंटी।